ई आप के हो? ई का कहत हो पति जी? हमार तोरे साथे शादी भय बाटे, सात फेरा लेहे हो, सात चुटकी सिंदूर हमरे मांग में लगाए हो, सातों जन्म रिश्ता निभावे के कसम खाए हो। आज से तू हमार पति हो, हम तहार पत्नी हन। ई का कहत हो पति जी? जेका हम देखे आए रहेन, ते तो तू नाई हो। केका देखे आए रहे हो तू? हमार अम्मा कहे रही, सबसे पहिले तहार दुल्हा तू ही कहिया देखिहैं और केहू नाई देखे। तू और केका देख लिहो? चाहे जौन होए, लेकिन हम जेका देख के आए रहन, ते लड़की तो नाई हो। हमरे साथे धोखा भा है, हमरे साथे लड़की बदल उठी है। जाइत है अपनी अम्मा से हम यही लागे बताइत है कि हे अम्मा, हमरे साथे धोखा भा है, लड़की बदल उठी है अम्मा। जाओ पति जी जाओ, अपने महतारी से सारी बात बताई दियो। तहार पूरा हक है कि लड़की बदल उठी है और ये हरकत केउ दूसर नाई किहिस है, हमार महतारी किहिस है सौतेली। देखाइस हमरे बहिन का और शादी के मंडप में हम्मे बैठाए दिहिस। जैसे हम पैदा भएन तुरंते हमार महतारी मरि के हम अनाथ होइ गयन। हमार बप्पा दूसर बियाह कई के ले आए। हमार सौतेली महतारी हमरे ऊपर बहुत जुलुम किहिस, बहुत जुलुम किहिस। जा पति जी जा, बताए दे अपने महतारी से, ताकि धक्का दे के तोरे घर वाले हमें बहरे भगाए दिए। तहार पूरा हक है। जा पति जी, जा। आज तक हम यही उम्मीद में जियत रहेन कि हमें अपने महतारी के प्यार नाई मिला। काल का हमार शादी होइ जाए, हम अपने ससुराल चली जाई, तो का पता हमरे सास ससुर के, जेठ जेठान के, हमरे मर्दे के प्यार हमरे नसीब में होए। लेकिन हम इतना अभागिन हन, हमें आज पता चला। ना तो हमें ससुरारिन में जगह है, ना हमें नैहरन में हिया जगह है। जाओ, पूरा हक है कि हमें मार के धक्का दे के घर से बहरे निकाल दे। जाओ पति जी, जाओ, देर न करो, यह अभागिन का घर से बहरे निकाल दियो। जा पति जी, अपने महतारी से बताए दियो, लेकिन एक बात यह याद रखियो, हमार और आपका रिश्ता भगवान हिया से जुड़ा रहा, तब हमार महतारी बदल दिहिस है हमें। हमरे सिवा तोरे नसीब में ना और केहू लिखा है, और ना हमरे नसीब में तोहरे सिवा और केहू के लिखा है। ये रिश्ता भगवाने का मंजूर है, बगैर भगवान के एक पत्ता नहीं हिलत, तो इतना बड़ा रिश्ता कैसे होई गए? मान लो हमार बात, हम ही तहार पत्नी है, तू ही हमार पति हो, तू ही हमरे नसीब में हो। हे पति देव, अब हमार शादी तोहरे साथे होई गए, जन्म जन्म का रिश्ता होई गए, दिल से तुहे हम अपन पति मान लियन। ई सब हमरे साथे धोखा होत है, हमें ई सब कुछ नहीं पता रहा। हमें ये घर से ना निकालो, तहार जौन मर्जी तू तौन करो, चाहे दूसर शादी करो, लेकिन ये घर मा हमें नौकर चाकर की नाईं परा रहे दियो। तहार गोबर एकाध लड़के बड़का खिलाइब, काटब निराइब, लेकिन ये घर से हमें ना जाए दियो। बियाह कई के ये घर मा डोली से आयन, और हम यह चाहित है कि ये घर से हमार अर्थी जाए, चाहे हमें ये घर मा गोबर काछे क पड़े, वो हमें मंजूर है पति जी। जौन गलती हमार महतारी हमरे साथे किहिस, वोका हम मानित है, वोकर गलती हम भोगे का तैयार है, लेकिन यही घर मा हमें कहूँ कोने पड़ी रहे दियो। बात तो सही है, अगर आज इन्हें हमहू ठुकराए दियब, तो ये कहाँ जइहैं? इनका महतारी सौतेली तो इनके ऊपर वैसे इतना जुलुम सहे बाय, किहे बाय, और इतना दुख तकलीफ सहे बाटी, तो ये भाई इनके कौन गलती है? इनके महतारी के गलती का सजा हम इन्हें काहे देई? और आज के बाद ही इनके ऊपर केउ अत्याचार करे, हम नाई बर्दाश्त कर सकित। इन्हें अब हम अपन मेहरारू मान लीत है। अगर इन्हें हम धक्का देके घर से बहरे निकाल दियब, तो भगवानो हमें नाई माफ करिहैं, हमें नरक में जाए के पड़े। इनके कौनो गलती नाई है। आज के बाद इन्हें हम अपन पत्नी मान लेत है और यही हमार जीवन साथी हुए। जब ये हमें अपन पति परमेश्वर मान ले ही, इतना बड़ा दर्जा ये हमें दे दी, तो अगर इन्हें हम ठुकराए दियब, तो हमार नरको महिया पैठारी नाई लागे, चाहे नीक होए, चाहे बेकार होए, चाहे जैसे होए। आज से यही हमार जीवन साथी है। इन्हें आज से हम दिल से आपन पत्नी मान लेत है और यहू हमें आपन पति मान ले ही। अगर आज इन्हें हम अपनाई लेब, तो बिहान का हमार महतारी बाप सब इन्हें अपनाई ले। जब ये हमें आपन पति मान ले ही, तो हमें आपन पत्नी माने महिया कौन परेशानी है? अब हम इनसे अलग हो ही नहीं सकते। हमार इनके जन्म जन्म का रिश्ता जुड़ गया है। इन्हें अब हम आपन पत्नी के दर्जा जरूर दियब, चाहे हमरे घर वाले कितनो कोशिश करे इन्हें छोड़ दियो, लेकिन हम नाहीं छोड़ब इनके साथ अपने जियत जियत ले। ना रो हमार धर्म पत्नी, ना रो, अब हम तहार साथ कब्बो नाहीं छोड़ब। अगर हम तहार साथ छोड़ दियब तो दुनिया तहार साथ छोड़ दे, अपने जीते जी हम तहार साथ नाहीं छोड़ सकित। ना रो हमार धर्म पत्नी, आज के बाद तोहरे ऊपर कौनो दुख तकलीफ अत्याचार नाहीं आवे देब हम। तोहरे हर दुख परेशानी में हम खड़ा हन अब। बहुत बहुत धन्यवाद पति देव, बहुत बहुत धन्यवाद। हमें आपन अपनावे के लिए, आपन बीबी समझे के लिए, हमार हर सुख दुख मा साथ दे के लिए। हम तहार एहसान तरे दबि गए हन, तहार एहसान कैसे हम चुकाइब? अपने महतारी के गलती के सजा अब हमें सारी जिंदगी हमें भुगते के रहा। अगर हमें तू ये घर से निकाल देते हो तो अपने नैहरो हम नाहीं जाए सकत रहन। हमें कहूँ जाए के बूड़ धंस के मरे के पड़त, आपन जान दे के पड़त पति देव। बहुत बहुत धन्यवाद। अम्मा, हे अम्मा, अम्मा रे। अम्मा, अरे अम्मा हो। का भा रे बच्ची, और का भा छोटकी बच्ची, का होई गए? कहे तरह फटाफट आवत हो? कहूँ भूत ऊत देख लियो का? अरे अम्मा, अब्बे है तुहे बड़की दीदी बतइहैं, हम ओका देखे के बाद हम कुछ तुहे बताई नाहीं पाइत हई। अरे अम्मा, अब्बे है बड़की दीदी बतइहैं तुहे। का भा बिटिया, का भा, बताओ ई। अरे अम्मा, तुहसे का बताई, तोका दिन दहाड़ेन तहार समधिनिया तुहका लूट लिहिस। अरे लूट लिहिस अम्मा, लूट लिहिस तोहका। लूट लिहिस? ऊ काव? ठीक तो बाय दुलहिनिया, बोलत चालत है, चलत फिरत बाय, सब कुछ तो बाय, दानो दहेज सब कुछ दिहिस, घर दुआर पूरा हमार सर सामान से भर दिहिस। काव हमें लूट लिहिस बच्चा? कौन कमी बाय, बताओ ई। अच्छा बच्ची, अब जानेन, तोरे सब जनी नेगवा खातिर परेशान हेउ। परेशान न रहा बिटिया, नेगवा तोरे सब जनी कहिए मिले, नेगवा दियब। आज दुलहिनिया के देखाई हुए, गाँव जवार के नात बात टोला मोहल्ला सब आई दुलहिनिया देखे। पायल गिरे, बिछुआ गिरे, मंगलसूत्र गिरे, हाथे क अंगूठी गिरे, बहुत सर सामान गिरे बच्चा। जौन जौन तू कहबू तौन तौन उठाई के वही दुलहिनिया मा से तुहका दे दियब हम। चिंता न कर हमार बच्ची। अरे ये अम्मा, तू काहे नहीं समझे कोशिश करती हो? अरे हमें तोरे नेगवा का नहीं टेंशन है, हमें वही पतोहिया का टेंशन है, पतोहिया का तोहरे। कवन टेंशन है रे पतोहिया के तोका? बतइबो तो नहीं करते हो। अरे हमें हार्ट अटैक देवाई देबू का? बताओ ई कवन टेंशन है पतोहिया के तुहे? तब से पतोहिया पतोहिया लगाए हो। अरे बतइबू माई लोग, कवन टेंशन है, का भय हमरे पतोहिया का? कानी खोदरी है का? अरे नाही अम्मा, कानी खोदरी नाही है। अरे उ तहार पतोहिए नाही हुए, जौने का तू देखी के आए रही हो, फोटोइया लइके आए रही हो। बिटियवे नाही हुए? ई काव कहत हइस रे? हाँ अम्मा, उ बिटियवे नाही हुए। अरे जौन मोट के गलगोदर अस भैंसे सी बाय, देखे महिया ना मर्दे लागत बाय ना मेहरारुए लागत बाय। अरे मर्दे मेहरारू के जोड़ी लगते नाही बाय। ई भैया भौजी के जोड़ी एकदम मोटू पतलू की निहाइत लागत बाय अम्मा, जौनी मेर भैंस के बाय। अरे एका देख लियो तो परेशान होई जाओ, तहार सांस फूले लागे, जौन मोट के भैंसे से हाथी अस बाय। अई अम्मा, हम तो कल्हिया देखेनी, कहेनी लहंगवा हंगवा पहिने बा, यही नाता मोड़ के भारी लागत हुए, लेकिन नाही अम्मा, ई देखाई दूसर बिटिया बियाह कई के दूसर बिटिया पठे दिही हथिया नंदने से अम्मा। हे अम्मा, तहार समधिन बिटिया बदल लिही हैं, तोरे साथे धोखाधड़ी किही धोखाधड़ी, देखाई दूसर बियाह किही दूसर। एतना बड़ा धोखा हमरे साथे किही है समधिन? हाँ अम्मा, एतना बड़ा धोखा, और हमरेन सबके साथे नाहीं एतना बड़ा धोखा भय है, एनहू के साथे धोखा भय है। काव खड़ा होई के अंगनू बेटा ओकर मुँह निहारत हो? लई जाओ, लई जाके कुलच्छनियों के एकरे घरे छोड़ के आओ तो। वो हमरे सबके साथे धोखा किही है एतना बड़ा, तो हमें नहीं रखब बन के बिटिया। लई जाओ, लई जाके छोड़ के आओ, हमरे घरे नहीं जरूरत है एकर। हे अम्मा, वह हमरे सबके साथे धोखा किही है, लेकिन हम इनके साथे धोखा नहीं दे सकित। ये हमार मेहरारू हैं, हम इनके पति हन। इनके साथे हमार शादी होई गए, सात चुटकी सिंदूर लगाएन, सात फेरा लिहन, सात जिए मरे के कसम खाएन, तो अब हम इन्हें हम नहीं छोड़ सकित और न इनके ऊपर हम कौनो दुख दर्द परेशानी बर्दाश्त कर सकी और न केहू और इनके ऊपर अत्याचार करे, न हम वही देख सकित है। अब इन्हें हम कब्बो नहीं छोड़ब, ये जन्म जन्मांतर तक ये हमरे साथे रहिहैं अम्मा। हे अम्मा, अब इनके हर सुख मा, हर दुख मा, सब चीज मा हम बराबर के हिस्सेदार हन। अब इनका हम साथ कब्बो नाहीं छोड़ सकित अम्मा। जन्म जन्मांतर तक ये हमारे मेहरारू हुए और हम इनका पति होई। और जेका तू देख के आए रही हो, उन्हें तू भूलि जाओ। यही तहार पतुआ हुए अम्मा, और इन्हीं कहिया स्वीकारो, यही तहार असली पतुआ हुए अम्मा अब, और ये हमार पत्नी हुए, इन्हें हम कब्बो नाहीं छोड़ सकित अब। देख अम्मा देख, किस रंग बदलेसी, अउते मेहरी का गुलाम होई गए। ऐसा हम नाहीं सोचे रहन कि मेहरारू मुँह देखते ही नासकाटा बदल जाए। अरे भइया, ई काउ तू कहत हो? अरे लड़की बदलि गए तो इनके साथ अब तू कैसे रहबो बाबू? तो का भा, लड़की बदलि गए तो बदलि गए, जौन हमरे किस्मत मा रहा तौन हमें मिला। उनके साथे हमार शादी तो नाहीं भय रहा कि शादी उनके साथे भय आई है हमरे साथे, इन्हीं के साथे हमार शादी भई, यही हमरे घरे आई, इन्हीं का हम अपन पत्नी माने हन। और अम्मा हो, इन्हें समझे के कोशिश करो, ये बहुत अच्छी हैं और यही तहार पतुआ हुए अम्मा, अब मान लियो आपन पतुआ। और हम चाहत रहन कि हमें ऐसे संस्कारी, ऐसे समझदार मेहरारू मिले, और भगवान हमार सुन लिहिन, जैसे हम चाहेन वैसे हमें दिहिन। हाँ, हाँ, काहे नहीं? भगवान तहार सुनत रहे ना, तो भेज दीने मोट गोदरी कहिया, हथिया कहिया। अभी हथिया के साथे रहो। जबान संभाल के बोलो, तहार भौजाई हुई, ई नाहीं कि तू जौने पाओ तौने कहो। एकर अपमान करत, एकर मतलब कि तू हमार करत हेउ। जौने पाओ तौने तू नाहीं कह सकती हो। अब यह घर के पतुआ है, हमार मेहरारू है, और तू यह घर के बहिन बिटिया हो। बस आई अवाई बात है, यह गौन खतम हो, सब जनी अपन रास्ता नापो। एकर मतलब यह हथिया करती तू हमसे लड़बो? हाँ लड़ब ना, हमरे मेहरारू का उल्टा सीधा बोलबू तो हम नाहीं बर्दाश्त कर सकित। देखे अम्मा, देख, ओकरे खरती ये हम्मे बोलत है, गरियावत है, अपने घरे रास्ता नापि लियो, कुलच्छनिया कहिया। लागत है कि अउते मानी कोनो बूटी घोर के पिया दिहिस एक्कै रतिया महिया, कि जौन ई कहत बा हथिया उहे हमार भयवा करत बा। देखियो अम्मा, कैसे अपने मेहरारू खरती तड़ा तड़े हमसे बाजत है। पता वता निकारे इनके घर से, कहाँ का हुए, केकर बिटिया हुए, कैसे आई, कैसे बदल उठी हैं। अम्मा हो, जौन तोरे समधिन है ना, वही चाल चली है। इनका सौतेली महतारी हुआ, इनका असली महतारी मरि गा है, तो वे देखाई अपने बिटिया के और बियाह कई के इन्हें पठाई दी कि पठाई दी, अब अपने घरे जैसे ये जइहैं, इनके मुँह वो सब देखे, जुटे इन्हें धक्का दे के मार के सब घर से बहिरे भगाए दे और हमार बिटिया के अपने अच्छे से बियाह गौन करब। लेकिन अम्मा हो, वही इनके साथे इतना बड़ा विश्वासघात किहे हैं, लेकिन हम इनके साथे नाहीं करब। यही नाता इनसे हमसे प्यार होई गए, इन्हें अपन जीवन साथी बनाए लिहन, इनके ऊपर कौनो दुख तकलीफ हम नाहीं आवे दियब अम्मा। अच्छा, अच्छा, उहै समधिन बतावत रही कि हमरे खानदान महिया एक ठो बाटे, ओकर महतारी मरि गया बाय, सौतेली बिटिया, हुअतै अपने माई कहिया खाई गए। अच्छा, हाँ, ई उहै कुलच्छनिया हुए भतार काटी, हुआ तो अपन महतारी खाई गए, हमरे घरे आए बे, भगा एका, भगा हमरे घर से, एकर हमरे घरे कौनो जरूरत नाहीं है। हे अम्मा, जबान संभाल के बोलो, सब अपने मौती मरत है, केहू के गरियाए सरापे मारे नाहीं मरत है, और ई मेर तो ना बोला करो, उनके टाइम I गए, वे मर गई। ऊ दहिजरक पूत भतार काटी अपने घर के मढ़ी छोड़ाई के लाए हमरे मूड़े ठोकी दिहिस, अपने मूड़े बोझ हमरे मूड़े पटक दिहिस, और तू नासकाटी एका अपन मेहरारू मान लिहो, धर्म पत्नी मान लिहो, अपन मेहरारू स्वीकारी लिहो। अरे लई जाओ एका खेदि आओ, नहीं तोहरा ये करम नहीं छोड़ब। लई जाओ कुलच्छनिया का, भगा हमरे घर से। एक बात कान खोल के सुनि लियो दहिजरक पूत, यका अपन पतुआ कब्बो नाहीं स्वीकार करब हम। अपने घर का कचड़ा लाई हमरे घर मा भाठि दिही। चलो जाए दियो, जब बदली तब बदली। अब तो हम जानेन, इन्हें लई जाए के छोड़ि आओ, नहीं न तुही के घर में रहे देब, नहीं इन्हीं कहिया रहे देब। अरे यह घर में इन्हें रहे के तो बतिये छोड़ो, यह घर का इन्हें हम नौकरनियो नाहीं बनाइब। तो हाँ, ई हमार पतोह नाई हुए, नाई हुए, नाई हुए, और न कब्बो रहे, न कब्बो रहे, और न यका यह घर मा हम रहे दियब। तो हमरा कान खोल के सुन लियो भैया, नहीं हमार भौजाई हुए ना हमार हुए, ई कभो न एका हम मानब आपन भौजाई। तो एक बात हमरो कान खोल के सुन लियो, ई हमार मेहरारू है तो है, और हम एकर पति हन और ई हमार पत्नी है। अब हमरे पति पत्नी के बीच में अगर तीसरा केहू आइ गए तो हमसे बुरा केहू नहीं हो सकत, और ना एक गलत शब्द हम सुन सकी। और तोहरे सब जनी बहिन हो हमार, हमरे ब्याहे में आए रहो, हमार ब्याह खतम होई गए, और झोरा झंडी उठाए के इज्जत से सब अपने अपने घरे जाओ, आपन घर दुनिया संसार बसाओ, दूसरे के घर उजारे कोशिश ना करो। चलो हमार धर्म पत्नी, तू इनके मुँहे ना लगो, इनके सब जनी कुतुइन है कुतुइन। अपन घर द्वार छोड़ के साल के 12 मास ही नैहरे में ही टिकी रहत ही। ये अपन घर तो बसाई नहीं पाई उजाड़ी, तो तहार दुनिया का बसइहैं। चलो हमरे साथे तू। ई काव कहत हो जी? कैसे हम इन्हें सब जनी क हियाँ छोड़ के तोरे साथे चली? आखिर वही सास हमार महतारी जैसे हैं, दोनों नंद हमार बहिन जैसे हैं, जेठ जेठान। आखिर में हमार तुही से रिश्ता थोड़ो है, हमार पूरे परिवार से रिश्ता जुड़ उठा है। जोने दिने हमरे मांग में सिंदूर डालो है, तो तोहरे साथ हम अकेले नहीं जाए सकित। हमें हंसी खुशी से सबके साथे रहे के है जी। तहार बियाह हमरे साथे भय बाय, तो तुहे हम आपन मेहरारू मानित है, इनके सब जने ना आपन भौजाई माने ही, ना पतोह माने ही, तो इनके सहारे नाहीं रहे के है। चलो हमरे साथे। चलो मलकिन, कहियो न कहियो तो मनबे करिहैं तुहे आपन पतोह। कहियो न मानब आपन पतोह हम उन्हें, जिंदगी में ही अपने जियत जियत। नासकाटू दहिजरू क पूत, बियाह होते हरदी लगते ही मेहरारू के गुलाम होई गे। अब तू कहीं आपन बेटवा नहीं मान सकित। और बेटवा तो का, अपने घर दुआर, हिस्सा, हैसियत, जायदाद से तुहे सबसे बेदखल कर दिहन। अब यह हमार दोनों बिटिया हैं और दोनों हमार बेटवा है। न तू हमार बेटवा हो, न ऊ हमार पतोह हुआ। नासकाटू छिंद होई जाओ, तुहे चटकवा माई लई जाए। बन गए मेहरारू क पल्लू महिया ये, मेहरारू वाली होई गए, महतारी बहिन माने कुछ नहीं।